ला बप्पा लगे आज फोन मिलाइ लेई, बड़े दिन बाद में आज बप्पा का याद आइगा, हुचकी आवत है बार बार। गाँव में देखी का हाल चाल है, फोनवा लागे। एक तो पहली बात तो गाँव में हाली नेटवर्क नाहीं रहत है, मिल तो जाए नो। Hello, hello. Hello, हाँ बप्पा, पाँय लागी। खुश रहो, और का हाल चाल है? ठीक है बप्पा, और आपन हाल चाल सुनाओ, गाँव के का हाल चाल है? अरे भैया, गाँव मा ना पूछो, अरे गाँव के हाल तो बहुत गड़बड़ है। का बात है गाँव मा? बाढ़ वाढ़ आइगा है का? नाहीं भैया, अरे बाढ़ नाहीं आवा है। तब का बात है? अरे भैया, अपने पूरे जीवन मा, यहाँ तक कि हमार बप्पा, यानी हमरे बप्पा के बप्पा के बप्पा के बप्पा के जीवन में यह मेर दहशत नाहीं देखेन रहा, जौन अबकी देखे के परत है। यह मेर तो जीवन में दहशत नाहीं आवा रहा। अरे बप्पा, ड्रोन के बात तो नाहीं करतिउ है? हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ। का हो आवा है का? अरे हाँ बप्पा, उ का है कि मोबाइलिया बड़ी वाली चलावत रहेन घरा वाले मा, ओमहन हम देखा रहा कि गाँव में ड्रोन कैमरा बहुत मरड़ान है। ओ भैया, अरे संभल के रहो, अरे बहुत बड़ा दिक्कत है इमहन, संभल के रहो। जानेउ नहीं बप्पा, ई सब हौफा है, ई सब मोबाइल में आपन व्यूज बढ़ावे के चक्कर में ई सब होत है। एक एपार सब पर अंधविश्वास में ना फंसो, ई सब सबके कहे में ना आओ। सुनो, पहले कुछ दिन पहले, बहुत साल पहले मुँह नोचवा आवा रहा, जानत हो, याद है? मुँह नोचवा आवा रहा, लकड़ सूंघवा आवा रहा, और पता नहीं कौन कौन, मतलब आवत है, तो ई सब हर एक सीजन में आवा करत है। एपार सब पर ज्यादा ध्यान ना दियो, परेशान ना हो और ना के चिंता ना करो, ठीक है? हाँ, और एक काम करो, आराम से रहो, सुकून से रहो, तनको परेशान होए कौनो दिक्कत नाहीं है। ई सब मोबाइलिया में है ना, ई लोग चैनल बनाए हैं बप्पा, परेशानी नाहीं लेक है। और हाल चाल फोन करी हमार तोहार, ठीक है? ओ भैया, रात भर, जानो भैया, हेलो, हाँ, रात भर लाठी डंडा लिहा रखौते बीतत है, और हियाँ बैठे रहिथे, दिनों में दिक्कत हमें देखाए लाग है अब। अरे नाहके बहन, तो तू हुआँ लाठी डंडा लिहा गाँव भर इकट्ठा होए के हुआँ रोडी तक के दौड़त हो बार बार, हम सुनो, हम बताई, एक काम करो, आराम से खाना पीना संझा का खाए लीन करो 8-9 बजे, और आराम से कुकुर निंदिया पहुड़ा करो। अगर होइ सकत है ओकरे आड़ में हन, ई ड्रोन कैमरा के आड़ में हन, होइ सकत है कि हाँ, चोर लोग आपन हाथ खेल जाएं, तो यही मेर करो कि संझैने जल्दी खाना पीना खाए के और लेट जावा करो, और रात भर आपन नींद पूरा रहा करे, रात में आपन खासा मासा करो, और नाहके में परेशान ना हो, ई चुरकी कटवा और बल कटवा और मुँह नोचवा और सियार निकलत है, भेड़हा आवत है, रात का भेड़हा उठा ले जात है, लड़कन का चोरी करत है, ई सब हौफा रहत है, ई सब मोबाइल मा व्यूज बढ़ावे के चक्कर मा आपन चैनल बनाया है एक ठे मोबाइल में हन, और वहका मोनेटाइज करत है, ओसे वह रुपया कमात है, गाँव वालन का परेशान करत है, नाहके में परेशान ना हो, ड्रोन कैमरा वैमरा कहूँ कुछ नाहीं है, ई नाहके में जुगनू उगनू कोई अब खेलवारे खेलवार में लोग आपन बढ़िया दाँव खेल जे हैं, यही में अड़ोसी पड़ोसी और जे चोर लोग चोरी करत होए, दारू पिए खातिर पैसा ना रहत होए, तो वो अइहे ना होए, कहूँ नल खोल ले जे हैं, कहूँ मशीन खोल ले जे हैं, एके सबके चक्कर में ना रहो, कहूँ कुछ नाहीं है, एकदम पूरा साफ है। ई न्यूज वाले फेक देखावत है। और नहीं तो यही मेर मा कोई अगर जे कोई चिल्लाए चिल्लाए बक्की हैं कि हाँ हुआँ हम देखा, अगर जो कोई फालतू में चिल्ले हैं, अगर पकड़ गए तो पुलिस जानत हो उनके साथे कौन कार्रवाई करी, देशद्रोही वाला कार्रवाई उनके साथे करी, जौन धारा लगाई कि जिंदगी झंड होइ जाई। अब आपू परेशान ना हो बप्पा, तू परेशान ना हो, हालचाल होन करी, हम रखित है फोन, ठीक है, पाए लागी। ठीक है भैया, रखो, जे नीके रहो।